आलू खोदे गई रहन। भिनौखा से आलू खोदत खोदत बहिनी दोपहर होइगा, ओकरे बाद अकेले ढोवत है। बहिनी दोनों जनी दिन खानवे बनावती हैं, गोबरे पाथती हैं, ढोआई नाहीं पावती हैं कि आवे ढोआई ले अलुइया। ऐसा लागत बा बहिनी ना कि जैसे हमही कुल अलुइया खाई लेबै। वैसे हमरे एक जनी बूढ़ा टूढ़ा है बहिनी, वो जब कुछ बोलबे नाहीं करती नोन्हन का, तो काहे करउबे करे। ये मजे से छाहे छाहे बैठी हैं, कचालू बने बने खाती हैं, आलू पराठा बने बने खाती हैं। छाहे छाहे बैठे बैठे मिलत बा बहिनी, तो का करे घामे मई है। कोई सब जनी छाहे छाहे मजा करे, अब घामे मरक ताई मोटका तो हइये है। तो बहिनी सबेरहिन से आलू खोदत खोदत हमार करिहा पिराए लाग। ओकरे बाद बहिनी अब हमहिन अकेले ढोवती है। तो ना जान पड़ती बा इनके सब जनी का कि कम से कम आवे अलुइये ढोवाई लिए। हमार जीव थोड़ा हुए, हम मनई थोड़ा हुए, हम तो बहिनी हाथी वाथी होई गए है। दिन भर हम यही जुटी रही, खेते में जुटी रही, जुटी रही। चलत है देखी थी का करत यहाँ, कवन लड़िया ढकेलत यहाँ दोनों जनी। ना छुट्टी पाई कि आवे अलुइया उठवाई लाई चले। हाँ नहीं तो। अब कचालू बनी जाए चाहे एक कराही, तब आटा तीने सब जनी खाई लेइहैं और हमरी ताई बचे उहे चुरकुनाई। दे दे है चीख के वही कटोरिया में, लिया बड़की जीजी चाट लिया, अपना सब जनी निकुई निकुई खाई लेइहैं, वही दे दे है हमका छूटन छाटन। मेहनत करी हम बहिनी और नीक नीक खाई इनके सब जनी। चलत है बूढ़ा से कहब कि सबका पठावे और आके सब जने आलू ढोवावे। गर्जी नाई ना कि ढोए ढोए अकेले कुल आलू लइके जाई। तो बहिनी इतनी बड़ी बड़ी आलू परी गई बा, यक्का टोकरी बहिनी इतनी गम्हीर बा, इतनी गम्हीर बा, ऐसे लागत बा जैसे गटइया हमार अब धसत चली जाती बा। गोड़ वोड़ यही में हमार भंग होइगा बहिनी, एकदम हिले के नाय मन कहत बा कि हम हीली। अब थकी जाब बहिनी ना, तो इहो ना कहिए कि लावा बड़की दीदी गोड़वा तिनची मीज दी। हाँ, छुबे ना करिहैं। का देवरान है बहिनी, कहियो कहियो मीजी खून दिया थिन, हमरे बहिनी पूछिहैं ही ना। बहिनी, जब उन्हन बूढ़ा के नाय छूतिन कहियो, तो हमें का छुइहैं, हमें का मीजिहैं खूनिहैं। हाँ, नहीं तो। हम बहिनी केतना थकी रही, हमहिन बूढ़ा के छुई, मीज दी तो मीज दी, नहीं उन्हन कहियो नाय मीज दिन। तब बूढ़ा के नाय जनाए पड़ते। बे कहबे तो कहिए घरा नाय टहल रहते। चलत है देखी थी कवन लड़िया ढकेलत यहाँ घरा में दोनों जनी। मोरी माई, एक बीघा से आवत आवत हमार गोड़ पिराए लाग। एक तो हमार बुढ़ऊ बूढ़ा का जानी केतना दूर खेत लई लिहे हैं बीघा भरे में कि औतई जात टंगरी टूटी जात है। हे नहीं तो गोइड़िया खेत रहे तो चाहे जब लप से पहुँची जाए, लेकिन देसनी कोरे खेत लई लिहे हैं, जाता ही जात बेलवा के बियाह होई जात है बहिनी। और कहूँ दुई बोझ ढोवे के पड़ जाए, एक टोकरी आलू लइके आवे के पड़ जाए, तो नानी माई सब इकट्ठा याद आई जात हिन। बहिनी, इतना रुपया धरे बा बुढ़िया गाड़ी गाड़ी, का जानी का करे। दूर खेत बाटे, आलू खदाई ले रही, टाली वाली बुक कई ले होती, वहीं पे लदाई के अपन घरे ला के कुरुआई लेती। लेकिन बुढ़िया का जानी का करे, कुल पैसा कहाँ लइके जाए। खदाई खदाई आलू ढोवाई ढोवाई हमका मार डरावती जाए ही में। माई हो, इतना जोर थका लाग गए बा ना, ये मना कहत बा आलू यही गड़ई हड़ई बहाई दी और आराम से चली जाई चुप्पे से, जाके सोई जाई। हाँ, नहीं तो। बूढ़ा तोहर सत्यानाश हुए, तोहर खटिया निकर जाए। मार डरावती है हमका यही में। रुपयवा कुल का जानी कहाँ लइके जाइहैं, मर जाइहैं तो बांध के लइके जाइहैं बूढ़ा। मोरी माई हो। आहा। बूढ़ा मिली कंजूस ही भगवान कसम, बूढ़ा मिली कंजूस ही भगवान कसम। ए आलू वाला चिप्स काट लिया जाए, हाँ आलू वाला चिप्स काट लिया जाए, चला होली वाला पापड़ बनाए लिया जाए, खूब चिप्स और कचरी बनाए लिया जाए, चला होली वाला पापड़ बनाए लिया जाए, खूब होली वाला पापड़ बनाए लिया जाए। ए मोरी मैया, ई दशा देखा, चटकिलिया अकेले बाय अपने घर के, आलू आलू खोद के धई लिहिस, अब हे देखा, चिप्सियौ काटी लियति बिया, पपड़वौ बनाई लियति बिया। बतावा बहिनी, चटकीला अपने घर का अकेल हईन, घरहू के टहलिया कुल कई लियथिन, और बहरवा को कुल सपारी लियथिन। अब बहिनी हमरे तीन तीन जनी हई, तवन न घरहिन के एक्कौ टहली होई पावे, और न बहरवा के होई पावे। चटकीला बहिनी आपन आलू आलू खोद के कहिए न धई लिहिन। आ हमरे देखत यह बहिनी, अबही आलू खोदी उठी बा त वही खेतन में परी बाय। और तब और बहिनी, देखत हऊ चिप्सियौ काटी लियत बिया, पपड़वौ बनाई लियत बिया। आ हमरे दुनो जनी त बहिनी अउगा तबई नाय करत कि लावा पापड़ वापड़ बनाई ली, चिप्स उप्स कतर के फैलाई दी, झुराई जाए। बहिनी होलियौ नकचाई गे, कहाँ कई दिन रहिन गए बा होलिया। अरे चटकीला बहिनी, बड़ी उतैली चिप्स उप्स काटी डराई। उतैली? अरे बड़की जीजी, तुमका उतैली देखात बा? अब कहाँ कई दिन होलिया ही रहि गई बाटे। हाँ, हाँ बहिनी, उ त भइये बा, होलिया त नकचाई गई बा। अब का बड़की जीजी, 14 तारीख का होली होबे करे, अब आज 2 तारीख ही होई गए, 12 रोज और बचा बाटे। फैलाए दी, झुराई जाए, नाहीं कहूँ बदरी सदरी होई गए तो कौन भरोसा बाटे भगवान का। हाँ चटकीला बहिनी, सही कहती है, देखा वही वनहन बिचवा एक दिन बदरी होई गई रही ही। वही के मारा तो बड़की जिज्जी, हम तो जिज्जी एक हफ्ता से बनावत हई पापड़। पापड़ वापड़ बनाई के झुरवाए के धइउ लिहन, ये चिप्स खाली बची बा बनावे का। कचरी बनाई के धइ लिहन दुई डिब्बा, पापड़ दुई डिब्बा बनाई के धइ लिहन। अब ये चिप्स ये झुरवावे के बा बस, बाकी हमार बनी गवा। अहि रे मोरी मैया, बतावा बहिनी, चटकिलिया कचरी वचरी कचर के धइ लिहिस झुरवाए के बनाई के, पपड़वा बनाई के धइ लिहिस झुरवाए के, आ चिप्सियो आज बनाए डराए। आ हमरे बहिनी अबहीं श्री गणेशइ नाइ भवा कौनो चीज के। चलत हई बहिनी, अब्बे बताई थी उनके दोनों जनी के। तनी कौ दिन भर वही घर में घुसुर घुसुर किहे रहथिन, है नहीं तो। बहिनी जब खेतवा ना जातिन तो कम से कम घरे वाली कमवा कइ लिया करे, तब खुश रही हम। चलत हई अब्बे आज बूढ़ो के भद्दरा उतारा, अउ वनहु दोनों जनी भद्दरा उतारा। हाँ नहीं तो अगर बूढ़ा बीचे में बोली बहिनी तो फिर आज उनका जान लिया फिर वारा न्यारा बाय। ये कई वारा न्यारा करे जाती है जिज्जी? ये चटकीला बहिनी, वही हमरे घर जवन है दोनों जनी छुलाछन। हाँ, कुछ अवगता तो नाय वनके सब जनी के। देखती हूँ बहिनी, तू पापड़ वापड़ बनाई लिहू, चिप्सियो बनाई लिहू, कचरियो बनाई लिहू, अबहीं हमरे घरे कुछ नाय बना बा। और का जिज्जी, तोहार देवरनिया तो हइये हइन बनावे के ताई घरा, बनाई ना अबहीं ले। अच्छा नाय बहिनी, एक्को आलू नाय काट के फैलाए है कि फैलाई दे हुए झुराई जाए। ए चटकीला बहिनी, अब्बे बनाई के धई देबू ना, तब भल तेल में तली तली गपत्त कई देई है चाहे के साथे। हाँ जिज्जी, उ तो हइये बा, जब बनाई के धई उठत है, तब खाए में कहाँ टाइम लागत है तली के। जिज्जी, कौनो बात ही नहीं ना भाई, 10-12 दिन बा हलिया, एतने में बनवे चाहिए तो बनाई लई है। हाँ, हाँ बहिनी, बनाई है तब बनाई लई है ना, जात है अब्बे बताई थी। चलत है बहिनी, देखत है आलू लादे है, गरुआत है, जाई जल्दी, मुड़ा उड़वा हमार धसई लाग एकदम। तब जिज्जी जल्दी जा, नाहीं कहूँ पता लागे हमरे चिप्सी अब गिराई दिया तो हमार चिप्सी धोवे के पड़ी जाए। के लियो नहीं के, मूड़ हमार खुदे इतना जोर पिरात बा, इनका अपन चिप्सिया चिप्सिया परी बाटे। है नहीं तो। काल के जमाना में बहिनी सब अपने बारे में सोचत है, तो दूसरे के बारे में सोचा ही नहीं चाहत। है नहीं तो। कि एक सरिया चिप्स काट लिए हैं, तो हमार साने ना मिलत बा। हर साल बहिनी, इनके पहिले हम चिप्स, पापड़, कचरी वचरी कुल बने के धई लियती रहन। अब तो बहिनी हमार कौनो टेंशन नाई ना, पतोह हमार आई गई थी ना, आपन एक मिली खेते बारी संभाल लियत बा बहिरे बहिरे के, एक जनी गोरू बछरू संभाल लियती है, एक जनी चूल्ही चौका संभाल लियती है। जान लिया बहिनी, हाथों हाथ सब काम कर लियती है तीनों जनी, हमें अब कौनो चिंता ही नाई रही गई। तो बहिनी हम यही खटिया बैठी रही थी, अब बैठे बैठे ऑर्डर लगाए दी थी, खाना लायाओ, पानी लायाओ, झना झन बहिनी फटाफट सब आए जात है हमरे लगे। हाँ, अब बहिनी हुकुम लगाए दी थी, मोटकी ई का कैले, मझिली वा का कैले, छोटकी वा का कैले, झटा झट बहिनी तीनों जनी फटाफट सारा काम कर लिया थी। हाँ बहिनी, अब पतोह आई गई बहिनी, अब हमार राज करे के समय आई गवा बा। हाँ, अब बहिनी रानी बन के ऐसे बैठी रही थी, आपन पतोह कुल करत धरती है। अरे बैठे बैठे, हाँ, बैठे बैठे हुकुम चलउबै, पतोहियन से टहली करउबै। अरे बैठे बैठे हुकुम चलउबै, पतोहियन से टहली करउबै। टहली करउबै हो, टहली करउबै हो, टहली करउबै। टहली करउबै हो, टहली करउबै हो, टहली करउबै। अरे खटिए पे बैठे बैठे खाबै, पतोहियन से टहली करउबै। अरे खटिए पे बैठे बैठे खाबै, पतोहियन से टहली करउबै। अरे बैठे बैठे हुकुम चलउबै, पतोहियन से टहली करउबै। हाँ बहिनी, अब तो हमार मौजे मौज बाटे। हाँ, हाँ, बूढ़ा, काहे ना तहार मौज रहे, तहार तो मौज हइये बाटे, जियरा के गति तो हमरे होई जाती बे। आ भारे मोटकी, तही का का होई गवा? आ बूढ़ा, ई बतावा, तुहे ना जनाई पड़त बाटे कि सबेरहिन से मोटकी आलू खोदती बे, ढोवती बे अकेले, पठाई दिया वनहु सब जनी आवे ढोवाई लिए। एतनी दूर 12 कोस पे खेत बाटे, इहो नाहीं ना कि एक दुई टुकरी आलू बाटे, हम ढोई लउबे हाली हाली। 2 बीघा खेते का आलू बाटे, दुई टाली, अकेले हम कहिया ले ढोउब बूढ़ा? टाली वाली बुक कई के आलू आलू मंगा लिया बूढ़ा, हम आलू आलू ढोई ना पाउब, बताई दिया थई। हाँ, टाली बुक कई दिया बा त का फ्री में टाली बुक होई जाए, पैसा ना लागे मोटकाओ? पैसा लागे, पैसा लगावा बूढ़ा, धरे तो है पैसा कुल गाड़ी गाड़ी। हाँ मोटका, कमाई कमाई देहे है ना, गाड़ी गाड़ी धरे है। अरे बूढ़ा, कवन नौकरी हम करत हई, कवन सरकारी सर्विस हमरे लागी बा, हम तोहका कमाई के देबे? तोहर बेटउवे दिया त नाय है कमाई के। अरे बेटउवे कमाई के दिया त है त खर्चा नाय लागत बिया, खाती नाय है उ सब जनी, कहाँ से आवत बा तेल मसाला नून मिर्चा, रोज चीनी, चाहपत्ती, टुआ से पावरोटी, बिस्कुट। कूटा। हे बूढ़ा, हमका सिखावा ना, जानी कि नाय, कुल पैसा वही ना खर्चा होइ जात बा नून तेले में। नहीं, कम खर्चा लागत है मोटका घरे में, सात आठ जने खवैया है, खर्चा नहीं लागत। अरे बूढ़ा, हर महीने में तोहार पेंशन आवत बाटे, खेतौनी के पैसा 2000 आवत बाय। का कह दी का कुल? तू तो मोटका हमरे पेंशनिन के पीछे हरदम परेशान रहा थी, हैं? नहीं, रहे दिया बूढ़ा, हम परेशान न हुआ भाई, न हम आलू ढोऊ। हाँ, जैसे मन कहे वैसे ढोवाई लिहो। हाँ, नहीं तो। अरे अब्बे टाली बुक करब तो 1000-1500 से कम ना ले आई है। कहाँ मिले 1500? कोवा बूढ़ा, हर महीना भैंसिया के दूधवा बेचा थी, का करा तू पैसवा? 3-4 हजार का तो दूध बिकाई जात है। ओहो मोटका, तू आए हो हमसे पैसा के हिसाब लिए, हैं? आज तक ले हमार बेटवा ना हमसे हिसाब लिहिन पैसा का, और तू आए हो हिसाब करे? कान खोल के सुन लिया मोटका, ना हमरे पैसा बा, ना हम टाली बुक करब। गर्ज कहा ढोए ढोए आलू लेके आवा। हे बूढ़ा टूढ़ा, जब तोहरे पैसा जरी गबा, तोहरे पैसा नाई ना, तो हमरे गर्जी नाई ना। हना लिया अपन आलू और अपन टोकरी। ए बूढ़ा टूढ़ा, लिया, लिया अपन आलू और अपन टोकरी, ले जा ढोवा आलू कचालू, हम जाबे ना करब। अरे मैया रे, अरे बापा रे, अरे मोटकी मार डराइस रे, अलुइया कुरई दीस हमरे ऊपर। अरे बचावा रे, कहाँ गए छोटकी? ए मझिली। अरे मैया हो, का होई गए अम्मा? ए छोटकी मझिली, देखा था ए, मोटकी अलुइया हमरे ऊपर बहाई दीस रे। अरे राम हो, बचाओ ना, अब हम मरी जाबे। भाग है बूढ़ा, बैठी रहा मजे से। हाँ, तब पता चला अब केतनी गम्हीरी आलू हुआ था और ढुए ढुए कैसे हम लेके आई थी। नहीं, एक्का आलू परी ना, छन छना के भागी नहीं है, पूरा पराई दिया अपने ऊपर, तब पता चला कि जीजी रहाई दिया। अगर बूढ़ा के ऊपर आलूया गिर जाए तो बूढ़ा कुल दतवा अतवा टूट ही जाए जीजी, फिर कैसे खनवा खाई है? ए बुढ़िया कुल दतवा टूट ही जाए। हाँ, मुँह टेढ़ होई जाए, नकुनवा टेढ़ होई जाए, तब भले बात है। ये हमका भूज जावती बाटे। बतावा, इतनी आलू खोदाई दे है हमरे जीव का। काल हम ही है ये घर में आलू ढोवे के ताई। कहत है बूढ़ा से कि टाली बुक कई दिया, टाली बुक कई के आलू उठवाई लावा, त नाय सुनती है, कहती है तू जा ढोवा। अब्बे ढोई थी आलू बूढ़ा, खूब नीक के ढोई थी। मोटकी, अरे मोटकी, टोकरिया उठा ले, हमरे ऊपर गिरे ना दे। अरे दादा रे, अरे दादा रे, तै कहा था आलूया गड़िया बुक करे का, हम बुक कई दिया भाई। माई हो, तै रहाई दे अलुइया ढोवई का, हम अलुइया ढोवाई लऊ बई गड़िया बुक कई के। अरे माई रे। ए नानी लोगो, खड़ी का भई, टोकरिया पकड़ा ना, अब्बा गिरी हमरे ऊपर। अरे काहे टोकरिया पकड़ ले है, गिराई दे बुढ़िया के ऊपर, तब पता चला बुढ़िया का केतना गंभीर आलू हुआ था। ए बड़की जीजी रहाई दिया, नाई चटाई जाई है अम्मा, जब कहत यहाँ टाली बुक कई दिया भाई, और ढोवाई लऊ बलुइया, तब ढोवाई लई है, रहाई दिया गिरावे। अरे ई बुढ़िया ऐसे कहत ही बा, ई टाली वाली ना बुक करे, हम ही से कुल अलुइया ढोवाए। ओए अम्मा, झूठ कहती है ओ, ढोवाई लउबू अलुइया कि नाय? हाँ, हाँ, ढोवाई लउबे, ढोवाई। नाही बुढ़िया झूठ बोलती बा, टाली वाली ना बुक करे, हम ही से ढोवाए कुल अलुइया। ओए अम्मा, बोला अम्मा, बोल तू काहे नाय? ए अम्मा, कह दिया ढोवाई लेबे अलुइया टलिया बुक कई के, ना फिर टोकरी छूटत बा हमरे हाथे से, जाने रहियो, हम थाम ही ना पाउब। दखिनाई, हम तो कहत हई तै छोड़ दे, टूटे दे नकुनो कुनो बुढ़िया के। नहीं, नहीं, अरे गिरावा ना रे, गिरावा ना, हम ढोवाई लेबे टलिया से, तोहन कंडे ढोवे के परे। अरे मरी मैया रे, जेरा बचा रहे तो रुपयवा कामे आए, नहीं रुपयवा का करबे हम। ए, अब एक लाइन पे आई गई बूढ़ा। हाँ? अरे जा तू नाई त मोटका, जा तोहरे सब जनी बनावा पापड़ वापड़, काटा चिप्स उप्स। अब्बे हम भैया से कही कि अलुइया ढोवाई लउबे। नाई बूढ़ा, हमका तोहरी बात के विश्वास बाई नाई। हमरे सामने पहिले तू फोन लगाई के अपने बेटवा से कहा और टाली लेके जाए, आलू लेके आवे कुली। अहिया बड़की जीजी, जबले कुल अलुइया आए ना, तबले बड़ी बड़ी आलू कहाँ से पावा जाए? हाँ बड़की जीजी, आखिर चिप्सिया काटे के ताई बड़ी बड़ी अलुइया तो लागे। अरे चिप्सिया काटे भर का अलुइया तो हम लई ना आए, है ओके टेंशन नाई ना। लेकिन हमें बूढ़ा के बतिया के विश्वास नाई ना। आज कहती है ढोवाई लेबे, ढोवाई लेबे, लेकिन बहनी हमरे विश्वास नाई ना कि बूढ़ा अपने बतिया खरी उतरी है। बिहान का ये बदली सकत हिन, फिर कही है कि हम ना टाली वाली बुक करब, जा ढोई के लेके आवा, तब का होए? एक मारा बूढ़ा लिया, यही लागे फोन करा, यही लागे टाली बुक कई के, यही लागे आलू ढोवा के लेके आवा। अरे मोटका, जब हम कह दिहन का गड़िया बुक कई के मंगाई लेबे, त मंगाई लेबे, काहे परेशान है? त लिया कहा बूढ़ा, यही लागे कहा ना। लिया बोला, झिनकू बप्पा के लगे फोन लगाए है, बोला। हेलो। हाँ माई, का कहत है? अरे ए भैया, कहत है प्रधान वाली टलिया बुक कई लेते, आ कुल अलुइया ढोए के ले उते घरा धई लेते भैया। काहे रे माई, मोटकी ढोए ना अलुइया? हाँ? खाए खाए मोटानी हई, मोटका चर्बियानी हई, आलू आलू ढोवतिन त कुछ वजन वजन घटत ना, झूठे बीमारी पालती है मोटाई के। रहाई दे माई गाड़ी वाड़ी बुक करे के, मोटकी ढोए अलुइया कुली। लागत बा बहिनी इकट्ठा माई पूत दोनों जने सठियाई गवाया है। आवा उछिन्नी गाड़ू रात के घरे आवा, तब तोहार बताई थी। आवा ढोई थी हम आलू। आज की तब अलुइया ढोबा हमसे कि तब तोहरे धुलाई होई जाए आज। है नहीं तब। का कहत है हो? का कहत है कि मोटकी अलुइया ढोए? कल्ले में गड़िया बुक कई के अलुइया ढोए के लाग धई लिया घरा। हाँ, एका जान लिहा कि बिहान से तोहार काम धंधा सब बंद, बिहान से तू अलुइया ढोबा दिन भर। अरे बापा रे बापा, मोटकी यहीं बैठी रही, हमार कुल बतिया सुनी लिहिसि का? अरे राम हो, अब तो लागत बा बुक करे परे गड़िया। नाही, नाही, गड़िया ना बुक किहा। हाँ, गाड़ी बुक ना किहा, अब तुहिन से हम आलू ढवाउब। तब पता चले टिरहा हऊ, मिर्चा हऊ। माई रे, ए माई, सुनत है माई? हाँ, हाँ, बोला, सुनत ही है तोहार माई, यही बैठी है बगलिए। सुनिहै ना तो कहाँ जइहै? हाँ, हाँ, भैया, सुनत है, कहा। माई हो, हम गाड़ी बुक करके आलू कुल ढोवाई लावत हई, टेंशन न लिया। अब मोटकी से कहि दिया जवन करे क होए तवन करे। हाँ, आइ गया ना लाइन पे। चला ठीक बा बूढ़ा, अब्बे आलू आए लदि के त अपन धराई लिहू जहाँ धरावे क होए। हमरे सब जात है चिप्स उप्स काटे, पापड़ वापड़ बनावे। हाँ, हाँ, ठीक बा, जा बनाई लिया, लेकिन थोड़े बनायू, ढेर के बनाए बनायू ना, नाई के खाए। हाँ, हाँ, बूढ़ा, उ तो हम जानते हैं ना, तोहरे तो दाँत ना है ये नाई ना, तू खातू ना तो कहबू है ये थोड़े बनावे। इतनी ढेर के आलू बोआए हो बूढ़ा, का करबू कुल, सर जाए तबे भले बा। दुई तीन बोरिया पापड़ चिप्स बनाऊ, बेका जाने रही। अरे मोरी मैया रे मैया, ई मोटकी त हमार कुल अलुइये नास कई दे, एकदम फूका पे लागी गई बाय। हे चल ललकी दखिनही, चल जल्दी जल्दी निकारू कद्दूकसा, अब बढ़िया चिप्स काटा जाए, पापड़ बनावा जाए, कुल फैलाई दिया जाए झुराए। हाँ जीजी चला। बनाई लिया जाए हो, बनाई लिया जाए हो, बनाई लिया जाए हो, चला होली वाला पापड़ बनाई लिया जाए, बनाई लिया जाए हो, बनाई लिया जाए हो, बनाई लिया जाए। त चला होली वाला पापड़ बनाई लिया जाए, त चला होली वाला पापड़ बनाई लिया जाए। झुमका गिरा रे, झुमका गिरा रे, हाँ झुमका गिरा रे, होली के त्योहार में झुमका गिरा रे, हाँ झुमका गिरा रे, होली के त्योहार में झुमका गिरा रे। झुमका गिरा, झुमका गिरा, झुमका गिरा, हाय हाय हाय, झुमका गिरा रे, होली के त्योहार में झुमका गिरा रे। हाय झुमका गिरा, झुमका गिरा, झुमका गिरा, हाय हाय हाय, झुमका गिरा रे, होली के त्योहार में झुमका गिरा रे। झुमका ढूंढन सासू निकली ससुरा जी के साथ में। अरे झुमका ढूंढन सासू निकली ससुरा जी के साथ में। मेरे सैया ढूंढे रे मारुति सुजुकी कार में, मेरे सैया ढूंढे रे, ओए होए, मेरे सैया ढूंढे रे मारुति सुजुकी कार में, मेरे सैया ढूंढे रे। झुमका गिरा, झुमका गिरा, झुमका गिरा, हाय हाय हाय, झुमका गिरा रे, बरेली के बाजार में झुमका गिरा रे। अरे अम्मा, तू तो ओरिजिनल वाला झारी दिहे। अम्मा सुरियाई गई जीजी। अरे जब पतोहिया इतना खुशी मना के होली के तैयारी करती हैं, पापड़ बनावती हैं, चिप्स बनावती हैं, तब बूढ़ा काहे न खुश हुए, काहे न मनसाई जाए बूढ़ा? आखिर पतोहिया के खुशी में ससुइया तो खुशी रहत है। हाँ अम्मा, सही कहियो। चला बहिनी, पापड़ तो कुल फैलाए दिया गा, झुरात बा, और एक चद्दर और बिछावा। चला जल्दी जल्दी चिप्सिया फैलाए दिया जाए, झुराए। अरे बड़की जीजी, ओकर टेंशन तू जिन लिया, तू खाली गौनैया गावा, मनोरंजन किहे रहा, आ हमहू ललका जीजी अब्बा कुल कई लिया बा। हाँ मोटकी, होली आई बाटे, बढ़िया पापड़ वापड़ बनत बा, बढ़िया गावा खूब लहराई के। हाँ, देखत है बगलिए चटकिरिया पापड़ वापड़ बनावत बाटे, जौने सुनि सुनि जा रहा है। हाँ, हाँ, बड़की जीजी गाए रहा खूब झार झार के फगुआ, अब बढ़िया बनाए रही हमरे सब पापड़। अरे चढ़तई फागुनवा बलम रिसियाने, अबहिउ ना हुए बोला चाली ना। अरे चढ़तई फागुनवा बलम रिसियाने, अबहिउ ना हुए बोला चाली ना। होली है, सररररररर, होली है। अरे कौनो अकिलिया बातौ तू मोरी सासू, सैयौ से होए बोला चाली हो। हाँ, कौनो अकिलिया बातौ तू मोरी सासू, सैयौ से होए बोला चाली ना। सैयौ से होए बोला चाली ना। जा। अरे, ई चटकीला बूढ़ा कैसे हियाँ कूद के आइके पहुँच गई छता पे हमरे? आ का करी बहिनी, हमार पतोहिया हमसे सोझे मुँहे बोलबइ नाई करते। आ देखत हई, तोहरे सब जनी अपने बूढ़ा से केतना प्रेम से बोलत यहाँ, बतियात यहाँ, साथे साथे गावत यहाँ। यही मारा बहिनी हमसे रही नाई गवा, हमहू यही वारी भाग गया है। अरे त अम्मा, जब तू अपने पतोहिया से प्रेम से बोलबू, तबे न तोहार पतोहिया तुसे प्रेम से बोले। अरे चुप रहा दुलहिन, हम ओसे केतना प्रेम से बोली, लेकिन उ तो हमका जैसे कटही कुकुर काटे दौड़त है। चला ठीक बा काकी, हमरा सबकी वारी रहा तू, हाँ, उनका रहे दिया अकेला। हाँ, और का बहिनी, होली के त्योहार आए बाटे, चला अपने सब जनी फगुआ गावा जाए, अउर वही अकेले अपन रामा धुन मचावे, बनावे चिप्स फिप्स। तो गावा हो काकी, कौनो बढ़िया मजेदार फगुआ गावा। ए बहिनी, हम तुहका काऊ बताई कि पतोह मिल गई एतनी खराबी कि बियाह कई के पछताई थी। वाह वाह काकी, वाह वाह। ऊ काम करई नाही कौनो, हम ही बनाई के खियाइत है। वाह काकी, वाह वाह, बहुत अच्छा काम करत। त का करी बड़की दुलहिन, जानत हयू, जब काम काज कुछ कही थी करई का तो 10-20 गारी पाई थी। हो आई जब से पतोहिया लड़ाका, भइले सासू के जियरा सनाका। हो आई जब से पतोहिया लड़ाका, भइले सासू के जियरा सनाका। परा है मानौ डाका। सही कही बा। ओ परा है मानौ डाका। ओ आई जब से पतोहिया लड़ाका, भइले सासू के जियरा सनाका। ओ आई जब से पतोहिया लड़ाका, भइले सासू के जियरा सनाका। अरे टोला पड़ोसिन से रोजई बताई, टोला पड़ोसिन से रोजई बताई, हमरो पतोहिया न खाना बनावई, बैठी पलंगिया पे ताकई। अरे टोला पड़ोसिन से रोजई बताई, टोला पड़ोसिन से रोजई बताई, हमरो पतोहिया न खाना बनावई, बैठी पलंगिया पे ताकई। हाँ, हाँ, बैठी पलंगिया पे ताकई हो, बैठी पलंगिया पे ताकई। अरे बहिनी, अब हम ना गाय पाउब, तोहरे सब जनी गावा जानी। ये बड़की जीजी, कौनो बढ़िया सनसनौआ गौनई गावा, मजा आई जाए। सनसनौआ? सनसनौआ त ना याद बा रे ललकी, ढमढमौआ याद बा। कहू तो ढमढमौआ वाली गाय दी। हाँ बड़की जीजी, वही नीके रहे, ढमढमौआ वाली तू गाय दी। ढोलकी कहूँ बाजी रही, सुन मोरी गोइया, ढोलकी कहूँ बाजी रही। ढोलकी कहूँ बाजी रही, सुन मोरी गोइया, ढोलकी कहूँ बाजी रही। ललकऊ के घरे शादी, ललकऊ के ढोल बाजी, ललकऊ के बूढ़ा नाची रही। अरे मोरी गोइया, ललकऊ के बूढ़ा नाची रही। अरे बड़की जीजी, अबहीं बढ़िया वाली गाई। जीजी के घरे शादी, जीजी के ढोल बाजी, जीजी के बूढ़ा नाची रही। अरे मोरी गोइया, जीजी के बूढ़ा नाची रही। अरे हो देखा हमरे नानी लोगों का घुमाए फिराए के कुल मिला हमहिन का त कही के गावतिया। अरे त अम्मा, जब तू ही है त का दूसरे के कहाई जाब हमरे सब? और का बहिनी, सही कहियो, बूढ़ा है त बूढ़ा के पूछ पकड़े रही तीनों जन। और का अम्मा? इहे जान लिया बनवारी क माई, तोहरे तीनों पतोहियन का तोहर प्रेम देख के ना हमका बड़ा नीक लागत है। एक जनी हमरे है मुँह फुलाना, वही तो बहिनी हरदम मुँह फुलाए रहत। भगवान करे बहिनी, तोहरे सास पतोह का प्रेम ऐसे बना रहे, ऐसे हर साल होली में पापड़ बनावा मिलजुल के और खूब हंसी खुशी होली मनावा। और साथे साथे हमार दर्शक भैया बहिनी लोग जितना जने हैं, वनहु सबके सास पतोह में ऐसे प्रेम बना रहे और ऐसे सब जनी मिलजुल के पापड़ बनावे और मिलजुल के होली बनावे। सबही बहिनी दीदी लोगन का एडवांस में हैप्पी हैप्पी होली।